केतना छिपाए के राखे ही। आई वे हमरे घरा बैठिनी, तो हम कहन, "जिज्जी, तोहरे पेड़वा में अमवा फरा है?" तो वे काव कहत ही, "अमवा ही नाई लाग है, एक महीन महीन बतिया है, तो का करबऊ बतियवा?" लेकिन आज हम उनके बगियवा में आई गए हन, तो अमवा तूर के लइके जाबे करब, जवन हुई जवन देख लेबै। बहुत झूठ बोलत ही, सबका केन पात नुकसान किहिन, मांग के खाइन, लूट के खाइन, लेकिन आपन देख भवा तब पीछे लुकवाई लिहिन। लेकिन लइके जाबे के नहीं, कुछ तो लइके आए नाई हन। तो झउआ है हमार मना कहत है, "लाओ झउआ में तूर के भरी लियाई।" डंडिया कहाँ है, डंडिया कहाँ हेरे जाई? डंडिया रहत तो अब पीट दीत कुल गिर जात, जल्दी से भर ली तो चली जाइत घरे। जब तक अउती होती तब तक तूर के यहाँ से निकल जाइत हम। ई का करत बाटी हो ललका? का करत बाटी? हाँ? अपने घर में तो कहबो कुछू नाई है, कुछू नाई है, और दूसरे कैसे तू संसाही तूर के खाबो? इतना दीदक चप्पल होइ गई हियो। का भा हो जिज्जी, का भा? हमारा नाम ललिका है, ललिका। इतना हम बर्दाश्त नाई करित हम। मांगे प नाई दीहे तो चोरियो कहूँ चला गवा है। चोरी कई कई तो खाबे, जवन करिहे झगड़ा लड़ाई तौने से हम निपट लेबे। अरे या बहिनी पुरबाही, तुहसे हम काव बताई। मने ललका का ऐसे ही करे के चाही, मांग लेती तो चार आम नाई देइत हम उन्हें कि ले जाओ चटनी पीस के खाई लियो, लेकिन वह मारिन पूरा हमार अमवा भर सत्यानाश कई दिहिन। ई तो का करत ही हो ललका, का करत ही? अरे जिज्जी, हम कुछो नाई करी थन, कुल सियरे खाए खाए अमवा गिराए रहे, तो जात रहन कंडा बीने, कहे नाई है लाओ बीन के ले चली खटाई छिल के फैलाई दिया बाय। तोहरे ज्यादा बहाना बनावे का आइगा है हो ललका, बहुत ज्यादा तोहरे बहाना बनावे का आवत है। अरे तुम्हें खाही के रहा तो मांग लेतियो, और कोनो जरूरी रहा कि आवो चोरी करे? बाप रे बाप, हम केहू कियन पात नाई नुकसान किहन कि केहू कियन पात नुकसान करे जाई, लेकिन तू बड़ी मन बढ़ होई गई हू दादा। यही मेरवा के ना होती तो हरदम ससुइया नाई तुम्हें चोरी चरकट्टिनिया चरकट्टिनिया कहते। अरे जीजी, जनतिउ नाई, ई नंबर 1 के चरकट्टिन ही, नंबर 1 के। नाई जानत रहिउ। अरे दादा, सबके खेते में पहुँच जात रही। इतना मटर के सीजन रहा, लेकिन रोज मटर बनत रहा, एको मुठा नाई बोए रही कहूँ। रोज निमोना छौके, रोज निमोना छौके। हे भतरा काटू हे, यक्को जबान बोलिउ ना। हम जब कहि दिहन कि हम नाई तूरे हन तोहार अमवा, कुल सियार गिराए रहे तो कहन बीन के लइके चली खटाई छोड़ देई, तो भतार काटो लोग तोरे बाजा आई हिउ, बड़ी बजिंदा हिउ। तो ऐसे तो सबके केन पात नुकसान करबे रे भतार काटी, हाँ? चरकट्टिनिया भतार काटी, तो का केहू नहीं बोले जाई? ते मशहूर होई गए चरकट्टिन के नाम पे रे भतारा काटी। केहू कोहड़ा चोरावत है, केहू कम्हार चोरावत है, केहू काम चोरावत है, तो का ऐसे करे के चाही रे भतार काटी? इतना कुल अमवा तूर के लेके जाबे तो का करबे? तोरे दीदम ये सुनाई दे रहा कि कम से कम भगवानो के तनी डरावा कर कि अबहीं नाई, जहिया मर जाबे तहिया भगवान के यहाँ जाबे, हिसबवा दिए के परी, तो खाली चरकट्टिन के नामे से मशहूर होबे। यह तो मशहूरे रहबे, लेकिन भगवानो खिया मशहूर होई जाबे रे भतार काटी। ए जीजी, अरे गरियावो ना, हमार मना कहत है कि थानवा पे चल के दरखास्त छोड़ दे, दरखास्त। काव कहत है पुरबहिया, काव कहत है, तनी फिर से बताओ तो। जीजी, अरे हम इहै कही थन कि मारो गरियावो ना, यस बड़ी मनबढ़ होई गई है। चल के थानवा पे दरखास्त लिखवाई दियो, दरखास्त। तब जब पुलिसवा आई, चार गारी, चार लात मारी पिछुआरवा पे, तब इनके समझ में आई। वैसे ये नाई माने वाली ही कि वैसे मान जइहैं। अरे नाही हो पुरबाही, जवन मेर के तू हम्मे राय दियत हिउ दादा, कि जो कहूँ पुलिसवा अइबै करी, चार डंडा मारिस ओकरे पिछुअड़वा पे, तो हमरेन के बदनाम कई दी दादा। काहे से कि हमरे तो ओकरे सथवा जात रहेन मटरवा तूरे, केतना गुदरी तूर के लइके आवा जात रहा गए। अरे जिज्जी, तब तोहार बिचारा का बाय? छोड़ देबो का एका वैसे? कुछ ऐसे बोलित डांटित हन, मान जाई तो ठीक है, नाई मानी तो दरखास्त तो छोड़बे करब। मने मारिस हमार कलियाव तूर दिहिस, बेचे रहन 15 लाख के, लेकिन 15 लाख में हम तो जानित हन कि 5000 रुपया नाई मिली कि 5000 रुपया मिल जाए। ई भतार काटी चुहिटिनिया पारा की गई ही। ए भतार काटी हे, तै कौने चोरकट्टिन से कम हिस रे? पूरे चौहद्दिया भरे मशहूर हिस, हैं? तब की सरेआम पकड़ी गए कोहड़वा खरती, तो हम नाई रहन सथवा? बलाओ तै पुलिस, लिखा जा रिपोर्ट, रिपोर्ट लिखाए देवे, और आई गए पुलिस मार दिहिस तो तोरन के हथकड़ी लगवाई। भतार काटियो, तोरे वहाँ से गुट बनाए काहे झगड़ा करे खरती, तोरे मार करबो रे भतार काटियो, मारे को तो मार गया वो देखो। देखा था यू जीजी, एक तो चोरी करत ही, दूसरे मारे के तैयार हुअत ही। अगर दरखसवा नाई छोड़बो, तो का पता चली कि दूनो जन कई पटक पटक मारी, हथवा में सोटा लिहे ही। अरे हाँ रे पुरबहिया, उ तो हम जनते ही, ई भतरा काटी बड़ी कर्कश ही, बड़ी मन बढ़े ही। तो पीछे तो हटई क परी। हमरो मना कहत है कि दरखसवा छोड़ देई, पुलिसवा आवे और चार डंडा एकरे पिछुआड़वा पे लगावे, तब चाहे एकर मना माथुर होई, नहीं तो एकर मना नाई माथुर होई कि माथुर होई जाए। सबके में चोरी करी, डाका डारी डाका।